गुन्नू, पूछो मौसी से, क्या लाई हो मौसी जी? तुम्हारे लिए मैं बहुत कुछ लेकर आई हूँ, तो बहुत चलो। केरुआ बैठे बाटे भले। ओ नाग नागिन भाग। अबे। हेलो भैया रे, नमस्ते, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। कैसे बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइए। तो भैया रे, हम पहुँच चुकी है अपने स्थान, जहाँ पे हम वीडियो शुरुआत करी थे। तो आप सब देखत हो, ये पीछे उहे मुड़ही बा, हमारी सिस्टर यानी हमार बहिन। कल बनाइए ओए। हम कल बनाओ वीडियो। तो भैया रे, आप सब देखत होइए, हमार बहिन हिन बन्नो, यानी हमसे छोट बाटिन, तो आए बाटिन। गुन्नू के बुआ के शादी पड़ी बा, तो इनके जीजा गए रहन लावे पंजाब से। पानी है ना, पानी डाले ना, ऐसे जाइए। वही बारात, यही जयमाल लागे, वैसे झुराई जाए। हाँ। जयमलवा वहीं खेतों में लागे। एक ऐती बारात के, एक ऐती जयमाल लागे। ये गर्मी में तो ब्लॉगिंग करती है। इतनी तेज गर्मी लागत बा, 5 मिनट में लाइट जात है, जैसे लागत बाटे। इन्वर्टर लगवा लेते तो पता। वीडियो चलते ना बा, कहाँ से इन्वर्टर लागे? भैया रे, मेरे सपोर्टे ना करत बाटे हमार ढेर सारा। कैसे लागत बा बन्ना हियाँ आए के? हैं? अच्छा लागत बा। अच्छा लागत बा? बहुत अच्छा लागत। मुझे नाटक करते थे। असल में इनके गर्मी बहुत ज्यादा लागत बा ना, हरदम एसी में रहत हिन, तो यही बिना ज्यादा हाल इनके बेहाल बाटे। लाइट अउती ना बाटे। हाँ, तबीयतो खराब बा, जियो ना, पता ना कैसे निकलत बा ना। बैठी बैठी लागत बा। कुछ बोलबू बन्ना? हैं? ना बोलो कुछ। कुछ तो बोल दे। हैं? का नमो बा, नमो तो बताए दे। तो भैया, इनके नाम बा प्रिया, पर इनका बन्नो बन्नो हम कही थे, तो ये बिना इनका नाम बन्ना से फेमस बाटी ने। कैसे क्लास में पढ़ा थोड़ा थे कि छोड़ दो, का करवा दो? हैं? हम मार दे तो रह नहीं। गुन्नू के मौसी यही ने। आप सब देख ले, चीन्ह ले इनका। कहीं बनिया गोरिया करिया है, का मतलब? कहाँ करिया बाटू? आज हम सब आत रहे, ऑटो में बैठे रहे हम, जीजा प्रेम जैसे बैठे, ऑटो वाला पीछे मुड़ मुड़ के घेर लेना एक सब जने, हम मुँह नीचे करे, हम के ले। गुन्नू, गुन्नू, गुन्नू। इधर देखो गुन्नू, ओ लड़की इधर देखो, क्या कर रही हो तुम? घेर ले रहे हैं सब, फोटो वोटो खिंचावे लागे हम के ले। ऑटोग्राफ लेत रहा वही सब। और का? घेर रहे हैं जीजा कहीं, तुरंते कहा वीडियो खोल के, "भैया ये आप हो ना, भैया ये आप हो ना?" हाँ। अब तो नहीं। बुलाए? हाँ, बुलाए के लिए क्या हो? बस तोर, आओ, चलिए, खड़ी होई के ना, धीरे धीरे बैठ के, बैठ के, बैठ के, बस। याद है। बस। क्या तोड़ी हो गुन्नू? ये तोड़ी है। का है वो? नींबू। नींबू? छब्बत। हाँ? छब्बत। छब्बत? हम चला। कहाँ चली? गेरे। का करे? छब्बत। तो भैया रे, आप सब देखत हो, गुन्नू के मौसी आई चुकी बाटे। एनी गुन्नू के पापा के सढ़ुआइन गए रहे नाना, तो आई चुकी बाटे वीडियो में। तो इनका हम अपन बगिया घुमावत ही। लाइट चली गई बा, तो शहर में रहत हिन, शहर के रहवैया ही। गर्मी ज्यादा लागत रहा इनके। हैं? जाओ, मौसी कहाँ है गुन्नू तुम्हारी? गुन्नू? चलो घरे आई। शरबत पीबू? तो घरे आई। चलो, चलो। जाओ माई के पास। तो लाइट चली गई रही सब ही, तो बाहर ऐसे निकले सब जने। तो कहाँ ले जाओ? हम तोड़ब ना। गुन्नू, जाओ मौसी को अपने बुला के लेके आओ। अब नहीं तोड़ने, ले जाओ कर रख के आओ नींबू। गुन्नू मत तोड़ो, चलो यहाँ से, चलो। केरुआ बैठे बाटे भाले। ओ नाग नागिन भाग। अबे रही है। भागो। ये मेरा पेड़, भागो, भागो। ये बा, ये गिर, भागो, भागो। गिर, गिर, भागो। चलो, घरे, घरे, चलो। जाओ रख के आओ घर पे। दूसरा नहीं चला तू। हुआँ कै रुपया मिलत है कड़ी पत्ता? खरीदी ना जात? कढ़ी में बहुत मस्त लागत ना डाल के खा। पापा मेरे नहीं खाते ना और क्यों ना खात। 5-6 रुपये को गुट्ठी मिलत है, 5-10 रुपये को। पतिये ये? हाँ। हम बनावत है ना, पेड़ लगावत है। बहुत बड़ा के, ढेर बड़ा होइ गया। पापा तो काट देहेन, केउ खाबे ना करे तो नहीं खाते ना के। नहीं, कड़ी पत्ता स्वाद लागत। एक चटनी बनवा ना, तीनों दिन डाल के, कड़ी पत्ता डाल के, आमे को चटनी बनवा, बहुत स्वाद बने। देखिए, मोमोज वाले, एक जन मोमोज के दुकान पर कड़ी बनावत हैं चटनी ना, ओमन कड़ी पत्ता डालत हैं, बहुत अच्छा लागत है। मगर भाई, सब्जी उब्जी डाल अच्छी ना लागत। इनका सब बनवे के एक तरीका होत है। कितनी ज्यादा गर्मी है, बनब ना। उहू उतनी गर्मी बा। हाँ, उहू ऐसन गर्मी लागत, मगर उहू पता ना लागे, सारा दिन सारा तोड़ा। गुन्नू, पूछो मौसी से, क्या लाई हो मौसी जी? क्या लाई हो? तुम्हारे लिए मैं बहुत कुछ लेकर आई हूँ। तो बहुत कुछ कहाँ पर है, मुझे भी नहीं पता वो। क्या लाओगे? तोरे बिना रसगुल्ला लाए ही, तोरे बिना फराक लाए ही। के दे, गुन्नू? तोरे नमकीन लाए ही। गुन्नू, आपका रसगुल्ला कहाँ है? दिखा दो तो, दिखाओ मौसी को। खिला दो मौसी को रसगुल्ला। एक मुट्ठू मुट्ठू दे दो बच्चा। दे दो, मौसी को प्यार कर लो। बच्चा। एक गुन्नू। मुट्ठू मुट्ठू दे। वो कीरी बा। ए गुन्नू। लाडो। सांप है उधर, सांप काटेगा। ए गुन्नू। ए नहीं, नहीं बच्चा, नहीं, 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 छोट, छोट बा। वो उधर है, पेड़ में है बेटा। इधर, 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 इधर। नीचे बैठो, नीचे बैठो, नीचे बैठो। वो है बड़ा के, जाओ तोड़ लाओ। है ना? चलो जाओ ना, बैठ कर, बैठ कर। तो भैया रे, आप सब देखा तो इधर हमरे के नींबू पेड़ लाग बा, जोन आप सबका देखा रहे, तेमन बहुत बड़ा बड़ा होत है। तो आज गुन्नू आइ गे बाटिन बागिया में घूमे, तो वो नींबू ये तोड़त बाटिन घूम घूम के। हाँ, बस खड़े मत होना, तोड़ लो, तोड़ लो, तोड़ लो, खड़े मत होना। टूटबे न करे अब की। गिरना नहीं है। तोड़ो, तोड़ो, तोड़ो। गुन्नू, तोड़ो। नहीं, राधे। क्या हुआ गुन्नू? तू नहीं तोड़ी। हाँ? रोने लगे गुन्नू। उतना बड़ा बड़ा होए नींबू, जितना बड़ा के बा, अगर सब पड़ा रहा है तो। हाँ, बैठ के, बैठ के। वो वाला नहीं, वो छोटा है बेटा। आओ चला, आओ चला, नहीं, आओ चला। उसको नहीं, गुन्नू नहीं। तोड़ नहीं, मानी नहीं। वो वाला तो बड़ा के ना तोड़। जा माई दे दे, सब्बत घुरिए। जो नरम रहा तो को तोड़बे ना करती, जो नरम रहा तो को तोड़ ले। ठीक बा, जब बचा रहे। बड़ा बड़ा चाहिए, छोट छोट नहीं। देखा, बियाह बाद जब वो बियाह में सब आइए, बराती नोच लेंगे, सब तोड़ लेंगे। तो अपने बिना तोड़ के रख लू पहले।